फरिया बड़कई जिज्जी, वैसे रसोइया बड़ी नीकी बनाई ली हो। हाँ बड़कई जिज्जी, आज काल कौनो कमेंट में यहाँ बहिनी कहती नहीं कि रसोइया बड़ी नीक लागी तुम्हार। हाँ, जौनी बहिनी कहिन रसोइया बड़ी नीक लागी, उनका बहुत बहुत धन्यवाद। अब की रसोइया थोड़ा ऊंचे बनावे के मन रहा, दियालिन मइहाँ कुछ डिफरेंट, तो बनाई लीना डिफरेंट। तो बहिनी वही रसोइया मइहाँ दियालिन के दिन से उद्घाटन कर दीना, खाना बनाउब शुरू कर दीना ये रसोइया मइहाँ। आप लोग आयो बढ़िया ऊंचे पर टिल्लाहने पर बैठ के खायो। हाँ? बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई, हमार जिज्जी के रसोइया हमें बड़ा नीक लागई। अरे छोटका, तुम तो गौनइये बनाई ली हो। ये बड़कई जिज्जी, हाली हाली बनाई लीन जाए खाना वाना, संझा कइहाँ फिर दुनिया भर के आइटम से आइटम गिनवाई नहीं बुढ़ंचाओ। कहिनी बरा बनाई लिहो, थोड़े जौन है कचौड़ी बनाई लिहो, थोड़े जौन है माठक फुलाए बनाई लिहो, आ थोड़े जौन है कि पूड़ी बनाई लिहो, आ छुआला फुलवाई ने छुआला बनवावे का है। आ कहती रही कि वो जौन शादी ब्याह में चला था पुलाव, वह पुलाव बनाई लिहो। आ ये तन के आइटम तने गिनाई नहीं, आ जौन मर्जी हुए जौन। आ फिर संझा कइहाँ हम तो कही बड़कई जिज्जी पूजा पाठ करे से पहले पहले खाना वाना बनाए के रख दीन जाए, तब पूजा पाठ करे मइहाँ थोड़ा ठीक लागा करत, कौनो टेंशन ना रही फिर। हाँ तो काहे नहीं, चलो फिर हाली हाली सब तैयारी सुबह के कर लियो, साफ सफाई करवाई लीन जाए, फिर पूजा पाठ करे खाली रह जाई। अच्छा बड़कई जिज्जी, हम चली जाई अपन जौन है कि हाली हाली से अपन जौन है कि काम धंधा निपटवाए जाए मंझले जिज्जी के साथे, तभी तुम बनाओ खाना वाना। हाँ जाओ जाओ बहिनी, हमारी दोनों देरनिवा मंझलकईवा छोटकईवा है जौन, ई दोनों खाना बना के बहुत कतरियाती। हमका खाना बनावे में बहिनी ड्यूटी लगवाई देती, बैठ के बनावा करीत। आ ई आपन गोबर पाथब, आ झाड़ू बहारू, आ जौन है कि बासन मांजब, आ गैया भैंसिन का करब, ई सब कर लेती हैं। बैठे बैठे वाला काम बहिनी हमका दे देती। काहे से बहिनी हम हन मोटी ताजी, आ कमरिया मरिया हमार थोड़ा चले बैठे में ज्यादा फिराए लागत, त अपन बैठे बैठे वाला काम हम कर लेइत है। हइया मोटकई, एक बात बता, कुम्हरनीवा से कही आई रहा दिया लिया लइके चली आई घर का? अरे अम्मा, कहितवान ना काकी से, मुदा झिनकुआ के बापो से मंगवाए ली ना बजरिया से। हम कहन मान लिया उन्ना लाए हुए तो अपन जौन है कि बजरिया से लाया, आजकल तो बाजार से सबको ले आवत, आजकल को कुम्हार का इंतजार करत। अरे हर साल लाई जाती कुम्हरनीवा खिया से, अपन ले आ, अपन वही का अपन सर सीधा पिसान धोती साड़ी दे दीन जात है, बैन वैन ही बहाने जौन है कम मिली जात है, ई खातिर वही का दे देत हर बार, हर बार वही से ले लेत है। अच्छा चलो ठीक है, हम झिनकुआ बप्पा के पास नंबर है कुम्हारे काका के, तो उनसे जौन है कह दिया कि दे जाए संझा तक का दियाली। ठीक है, होश करके देवाई दिए, वही का जौन है एक डेलवा जौन है पिसान हो, एक डेलवा जौन है चौर, और एक ठे धोती धर के, और 101 रुपया जब आवे दियाली लइके तो दे दिहे, ठीक है, कहे के ना पड़े। हाँ हाँ ठीक अम्मा, जब हर बार देतू है तो ये तो ध्यान रहबे करी। चलो ठीक, अच्छा देखो खाना बनन चियन, रोटी वोटी पोए दे, तुम पंचे खाए खोई ली, तो अपन जौन है कि हम सीधा उधा निखार के धर दे दियालिन का, कुम्हारिन काकी आई है तो अपन जौन है कि दे दिया। ठीक है, जाए थे रोटी पोए लिए तो फिर आवाज लगाई दिया हमका। कही तरह सासू अम्मा की तीन तैयार वैयार होई लीन जाते, तो बढ़िया पूजा आरती करा जाते, तो तैयार हुए नहीं दिया। मोटकऊ, सबेरवे से तुम पंचे तैयार होतू, खाना दाना बनाए तो पहिरी ओढ़ी नहीं सकत रही। अब तनी सा मुजरफर होइगा, तब तैयार होई है मोटका नाव। टियामा कहाँ? सब मनइन के दिया बत्ती लागी गई, दियाली वाली जली गई मनइन के। अभी तैयार हुआ बैठी हैं, तो आधी रात का पूजा पाठ करी हैं। अच्छा ठीक है सासू अम्मा, ज्यादा गुस्सा हो ना पूजा पाठ करे के बेरी। नहीं ता नीके नीके हम सोचे ना बढ़िया आज नीक नीक साड़ी धोती पहिनबे। आज छोटकई दियाली आई, आज बढ़िया नीलकईवा साड़ी एक ठैया बढ़िया पेरकईवा बढ़िया वही का धरियन परस वरस करके। हम सोचे ना आज के दिन छोटकई दिवालिन का पीली और नीली मिक्स वाली जौन बॉर्डर में बनी वही का पहिर लिया बे, आ काली जौन है ललकईवा पहिर लिया बे, कौनो बात ही नहीं। अरे बड़कई जिज्जी छोड़त महू, बुढ़ंचा कब्बा खुश नहीं रहती हमसे पंचन से, कब्बा तैयार हुए देती नहीं निकी तर से। सोचो कि त्योहारे में यह साड़ी पहिनबे, वह साड़ी पहिनबे, बढ़िया तैयार हुआ बे, तो बुढ़ंचा का ब्यार हुए लगी हैं। सबेरे में से हमहू सोचन ना है बढ़िया, पहले अब बढ़िया झमकउआ साड़ी, तो कामे करत करत फुर्सत नहीं मिली, अब मुजरफर होइगा, अब पूजा पाठ करे के टाइम होइगा। अच्छा सब जनी बक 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 ना करो, अब लक्ष्मी गणेश के सामने बैठियो, तब पूजा पाठ कर लियो। अरे कलुआ कम्मा खाना निखार दे रे। देखे बड़कई जिज्जी, इनका नहीं जान परत, हियाँ पूजा पाठ करे खातिर बैठे हैं, तो हाथ जोड़ के ऐठे बैठी जाए। इनके खवास लाग, खवास पूजा के बेरी। ई नहीं कि हाथ जोड़ के तनिक प्रार्थना कर लिए कि औ ज्यादा कमाई। अच्छा शांत हो जा सब जने, शांत हो जा पूजा पाठ के बेरी। हाथ जोड़ के बैठ जा रे कलुआ का बाप। अरे भूख लागी अम्मा। अरे भैया बैठ जा, थोड़ी देर आरती वारती कई लीन जाए तो फिर खावा पिया जाए, वही लागे साथ हमें सब जने पूरा परिवार मिल के। नहीं इनके बहिने ठुसा से लागी, अबे आरती वारती का करिहैं कइके? भगवान के पूजा नहीं, पहिले इनका पेट के पूजा चाही। अरे अतना बड़ा दिन आया, दियाली आही, कम से कम मियाँ बीबी मिलके पूजा पाठ कइ लियो। ऐसे तो कबो सथवे रहते नहीं, बम्बइया में बैठी रहत, कम से कम हउ दियाली मइहाँ रोके न जबरदस्ती तो साथे पूजा पाठ नहीं कइ सकतू। हमरे घर के मनइन के यह आदत नहीं नीकी लागत है कि दियाली न मइहाँ मनई साथे पूजा पाठ नहीं करे कब्बो। अरे चुपा रहा तुम पंचे त और कुट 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 करे लागे। भगवानो सुनत होइहैं तो कहत होइहैं कि इनके घर में कबो लड़ाई नहीं बंद होत है परिवार मइहाँ, है नहीं तो। अब चुपा रहा, चुपाई मारो, देवर तुम बैठी जाओ। चुपा रहा भैया, छोटका देवरवा चुपा रहा, बैठी जाओ तई अपन छोटकी के साथे पूजा पाठ कइ लियो। अच्छा बैठा बना, हम जाई दुआरे बैठी ना, अपन पूजा पाठ करो, फिर खाना वाना निखारो। अरे बैठिहैं कहाँ, कहूँ भगवान ज्यादा छप्पर फाड़ के धन दौलत दइ दिए तो पूजा पाठ कर लिए तो कहूँ ज्यादा ना होइ जाई, सब बहाए ना लागी, तो का करे पूजा पाठ करिहैं? देखो भैया मेहरिया कतना कचकच कचकच करती। अब चला होइगा हुए लड़ाई वड़ाई तो कइ लिए तई आरती वारती। मारिन सारा मूड धोए के धर दिया घर के मनसवा। अच्छा ठीक है छोटका, तुमहूँ चुपा रहा थोड़ी देर, पूजा पाठ करो। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता, तुमको निस दिन ध्यावत, तुमको निस दिन ध्यावत, हरे विष्णु विधाता, ओम जय लक्ष्मी माता। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता, तुमको निस दिन ध्यावत, हरि विष्णु विधाता, ओम जय लक्ष्मी माता। हे गणेश लक्ष्मी, हमें परिवार का सुखी संपन्न बनाए राखो गणेश लक्ष्मी। और खूब धन दौलत से हमार घर दुआर भर दिया कि जल्दी से घर दुआर बन जाए, सिलिया पिलिया पड़ जाए, छप्पर छवनी मइहाँ रहित है। गणेश लक्ष्मी देखत है हर बार, हर बार ही तना आवत है, आप चले जात है, मगर हमरे घर का हालत देख लीन करो कब्बो कब्बो। हे गणेश लक्ष्मी, हमरे घर का हालत देख लिया, हमें कलुआ के बप्पा का यहाँ अच्छे से थोड़ा सा बुद्धि दिया, ताकि आप लोगन के पूजा पाठ साथे मिले करे हमरे। हे गणेश लक्ष्मी, हमें ये पिंकी के बप्पा का यहाँ सद्बुद्धि दिया, ताकि हमरे साथे पूजा पाठ करे। हर दियालिन में, एको दियालिन में पूजा पाठ साथे मिले नहीं करत। हाँ, ये तो बात गणेश भगवान, लक्ष्मी भगवान सही है। अत्ते हमें तीनी घर के मनसवा है, लेकिन पूजा पाठ हमरे पंचे के साथे कब्बो करवते नहीं। इतनी सद्बुद्धि दे दिया, अक्किल दे दिया थोड़ा बस, और कुछ ना चाहिए। नहीं, नहीं, चाही तो, चाही तो, थोड़ा धन दौलत ज्यादा दे दिया, ताकि हम पंचन के घर दुआर थोड़ा बन जाए, अच्छे से हमहू पंचे रहे लागी गणेश लक्ष्मी। सबका देखी तो हमहू पंचन के लालची आवत हत्ते, अच्छे अच्छे घर में रहब, वही कुरिया छपरवा मइहाँ रहित है। हर साल आप आवत है, चले जात, हम पंचे परिस्थिति नहीं देखते है। बोलो गणेश भगवान की जय। तो भैया बाबू बहनी होरे, जतनी हमार यूट्यूब फैमिली देख रही, सबका हार्दिक शुभकामनाएं। छोटी दिवाली, बड़ी दिवाली, एडवांस गोवर्धन पूजा, सबका बहुत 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 हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली। आप लोग उम्मीद करी था कि खुश रहो भाई, गणेश लक्ष्मी आप लोगन के ऊपर हमेशा कृपा बनाए रखें, खूब धन दौलत से आप लोगन का घर बन जाए और खूब अच्छे से रहो, सब जने सुखी रहो, संपन्न रहो और हैप्पी दिवाली सबका। अब बहनी होरे भैया बाबू लोग हमरे लिए दुआ मांग लिहा कि हमहू पंचन का घर द्वार अच्छे से बन जाए, अच्छे से रहे लागी बहनी होरी। हाँ, हमारी तरफ से दुआ है सबका कि सबका अच्छे से सलामत रहो, गणेश लक्ष्मी आप लोगन का घर द्वार भर दिए। और संजू पांडे बहनी उनकी बिटिया कहिया गणेश लक्ष्मी भगवान जरूर अच्छे से अच्छा कर दिए।